हाँ मम्मी, नमस्ते। खुश रहो बहिनी, खुश रहो। और बताओ, का हाल चाल बा? ठीक बा मम्मी, आपन बताओ खाली। अपनो सब ठीके बा बहिनी, का करत हो? ये ही मम्मी किचनवा में, और चाय नाश्ता खाना पानी अब बनाई के तो खियावे के सबके। अच्छा, अब बूढ़ा कहाँ है तहार? अरे अम्मा, वो मोटकी के बात ना करो, वो दिन भर खाली चुगली, हार सोहार, हार सोहार खाली करत रहती। बैठे सहेली सखी बलाई के वहीं बैठे रहती सोफा पे, कोनो काम नहीं करवावत ही। बस खाली खाए कह दो, चार रोटी है दिन, चार रोटी है दिन, चार रोटी दोपहरे के। हाँ? अच्छा, ई कुल बात छोड़ो, भैया भौजी के बताओ का हाल चाल बा, अपन बताओ, सबके हाल चाल बताओ, दादा का हाल चाल बा? सबके ठीक बा बहिनी, सब ठीक ठाक बा। तोरे दादो के हाल चाल बढ़िया बा, भैया भौजी के सबके बढ़िया बाटे, उनके लड़के बच्चे सबके बढ़िया बाटे। खाली तू आपन बताओ, चाय नाश्ता करियो, का खाए पियो? अभी तो मम्मी नाश्ता जाई थे बनावे, नाश्ता बनाई के ओकरे बाद बूढ़ो के देबे और सब पूरा घर भर के खियाई, तो ओकरे बाद अपना खाए। हाँ बहिनी, समय में से कुल खाना पीना खावा करो, और फिर कोनो दुख तकलीफ हो तो ओका बताई दिया करो, मन में दबाई के ना रखा करो, ठीक बा? हाँ। बूढ़ा तो तोहार कुल ख्याल रखते हुइहैं, रोज रोज मेर के सब खाए पिए के कहा थे लाई थे। फोन जब लगाओ तो उनके लगे तो ये कहा थे कि आज पनीर के सब्जी, पनीर लाए हैं, आज मशरूम लाए हैं, आज मुर्गा लाए हैं, आज मछली लाए हैं। हमेशा जब लगाओ फोन तब ये कहा ले। लावत आवत हैं कि नहीं? ये वैसे ही खाली हाँकत हैं लंबा लंबा। अगर ना लावत हो तो बताओ हमें, फोन करी जब जहिया हमसे ई मेरवा कहे हैं, तहिया पूछी उनसे कि का लाए हो, कहिया का लावत हो? हाँ? हे माए, थोड़ा चुप रहो तो, चुप रहो तो। लागत है कोनो बाहरवा आ है, बतुआत ही, कोनो चुगली करते ही हमरे बारे में, हमें लागत है। और जब हमें सुन ले दे तब तोरे फोनवा लगाई थे, का कहा थे। ठीक बा, हम अब लगाई थे, पहले हमें ज्यादा सुन ले दे। ठीक बा, अब लगाई थे हम। और जिज्जी बताओ, अपन जगह खलिया चलिया कहाँ हाल बा? बहुत दिन हो गए बा नाई मिला गए, और सोचन जाए मिली आई जिज्जी से, हाल चाल ले आई। बहुत बढ़िया करो दखिनहा, यूं चली आयो, अकेले उबत रहन का करे, आए गयो, बहुत बढ़िया करो। अब जोन अपने अंदर भड़ास रही हमारे, वो तुमसे हम कुल बता सके थे। हमारा तो जीव कचाई गया पूरा, मार के हमारा दिमाग खराब है। अरे जिज्जी, तुम्हें कौन दुख तकलीफ? तार बेटवा कमात है परदेस में, वो अलग से, तार मर्द कमात है, वो तार बेटियो कमात है, कुल लाए लाए तुम्हें के दियत है, तो तुम्हें कौन चीज का तकलीफ हमार जिज्जी? तहार काहे जीव कचान है जिज्जी? दुनिया में तोहरे इतना सुख के पावत होई? अरे हमें पैसा ऐसा दुख तकलीफ नाई है, बस उहे फलाने के बिटिया जौन धमाके का है, उहे से परेशान है हम खाली, और केहू से नाई। ऊ का जिज्जी, ऊ तुम्हें का परेशान करे हैं? अरे लड़के कचुआए अलग बात है, लेकिन घर के पतोहिए तुम्हें कचुआए रहे हैं, ई कौन बात हुए? अरे बहिनी दखिनहा, जब वो आए रही ना, तो फिर ओकरे बाद 2-3 महीना तक ओकर चाल चलन सब सही रहा, लेकिन उहे, उ दहिजरा पुतोह के नाते जब वो जाए लाग परदेसवा, तब वो का करिस कि एक ठो बड़ा मोबाइल है, वो पता नहीं कहाँ कितने के लाइस, बहुत महंगा, और लाई के फिर ओका दे दिहिस, फिर कि राते के जब वहाँ चला जावे तो हम बतुआए तो कैसे काम लागे। अब दिन भर, दिन भर वही मोबाइल में, कोनो ना काम ना काम, बस वही मोबाइल में भिड़ा रहत हिन। मना करत है कि वो दहिजरा पूत के जाए हुए परदेसवा में, वहीं दुई हाथ भिड़ाए दे, मुँहा घूम जाए कि इतना मूड़ी चढ़ाए हो, मोबाइल लेके गए हो। पता लागत है इनके फोन, उनके फोन, सबके आवत है और कोनो घर के काम नहीं हो पावत है। बस खाली मोबाइल दे दिए हो, यहाँ हमें देखे के पड़त है ना कुल। अरे जैसे सोए टाइम हुआ था, फिर ओकरे नैहरवा से फोन आई जात है, तब हाँ मम्मी, हाँ भैया, हाँ बहिनी, हाँ दादा, इहे चलत है रतिया भर। बस हम तो कचाए जाए थे बहिनी, का करे, एकदम जीव कचाई गया हमारा, एकदम का बताई। जैसे थोड़े से काम भय, वैसे फिर शुरू हो जात है फोने पे, हेलो, हाँ, हेलो, हाँ, आई हो, बस खाली दिमाग खराब है हमार। अरे बहिनी दखिनहा, कबो कबो सोची थे ना कि वह मोबाइलिया ले, लोढ़ा ले, बस वही से खून ढारे। फिर ओकरे बाद फिर सोची थे कि का के, अब खून देवे तो फिर एक ठो भेज दे दहिजरा पूत, फिर ओकरे बाद अपने ही नुकसान जाए, पैसा लागे, ई नाते सोच के रुक जाए थे। फिर का करन, एक दिन फोनो करन ओकरे लगा कि का ना है कि का करे मोबाइल दे दिए हमारे जीव के मुसीबत, और दिना भर जब देखो तब वही में लगी रहा थी, बाहर जाती, पता नहीं कौन कौन देखा थी। लेकिन वो हो नहीं सुनत है। और फिर बुढ़ऊ कुछ नहीं बोलत है, देखो बदिया कि मोबाइल में दिना भर रहा थी, तब वो कुछ नहीं बोलत है। अरे मार के परेशान है करे है। अरे जिज्जी, तो अपने लड़कवा जब कहो तो का कहिन? अरे ऊ का कहे, ऊ तो सीधे ही कहा था कि हम नाई हैं, तो थोड़ा मोबाइल दे दे हैं, टाइम पास हुआ करे, देखा उखा करे, मन मंगहन रहे, और का, यही नाते दे दिहे हैं, देखा करे आपन। कहत है मोबाइल वोबाइल आज के जमाना फैशन हुआ। बताओ, मोबाइल अब फैशन होइ गवा। ई बात, हमरे लोग के समय रहा तो मोबाइल वोबाइल के नाम निशान नहीं रहा, अब बताओ अब मोबाइल के फैशन आइ गवा। वो कहत है कि तू टेंशन ना लियो। फिर काट देस फोन। फिर ओकरे बाद हम हेलो हेलो करत रहि गए। वो काट देस फोन, बताओ, दहिजरा पूते के। अरे का बताई दखिनहा, अगर उ समनवा होत ना, दुई झापड़ भिड़ाई दे होत, जैसे फोनवा काटे हैं। का करी, उतना दूरे है ना, कुछ कहू नहीं पाई थे। अरे दादा रे दादा, ए माई रे माई, अरे जिज्जी, तहार तो किस्मतिये फूट गए। तहार लड़कवा अबीने से तहारे पतोहिया खोई गया है, और ये वही बात मानत है। बताओ, मोबाइल वोबाइल दे दिया है, राती राती तो बतुआत है, तो जिज्जी तहार कौन हाल हुई? आय? ऐसे ही मेरवा बीती। अरे अबहिन तो इतना दुइये चार महीना, पाँच महीना बीता है, अब बताओ अबहिन पूरा जिंदगिया पड़े हमार जिज्जी, कौन हाल हुई तहार? अरे माई रे माई, ये दादा रे दादा, इतनी बड़ी पतोहिया के बड़ बड़ ई करत हो तोहरे लोग। अरे इतना बड़गई ना करो, थोड़े थोड़े करो, नहीं तो जानत हो, इतना बड़गई नहीं करे के चाही। अब बताओ, अब बूढ़ा हो हमार, तू हमरे ही हाथे खाए के और हमरे ही बुराई करत हो सबके सामने, आय? बताओ, मोबाइल ये तोहरे लिए जीव के काल भा है। तब और का रे, जीव के काल तो होइ गया हमार। और ते का आए के चुगली उ सुनत है हमरे लोग के बात, आय? हमरे लोग के बात सुनत है तो काम वाम नहीं कर पावत है। और जीव के काल तो होइ गया है, जब देखो तब मोबाइल में, जब देखो तब मोबाइल में, आय? कोनो और काम वाम नहीं सूझत है तोहे, बस मोबाइल निहारो, बिना भर मिल गया है ना तुम्हें, मोबाइल निहारो। तोहरे दादा माई बताई थे, और फिर ओकरे बाद उनसे कही थे कि का नाम है, ये मेरे इनका आदत सिखा भेजे हो तोहरे लोग, आय? अरे तू का हमरे दादा माई से कहबो, हम खुद कहब, हम खुद कहब, हमार चुगली करत ही इतना यहाँ से बाहर। अब ऐसे ऐसे बतुआत ही हमरे बारे में, और फिर ओकरे बाद ये मेरे चलत है। जब तुम्हें इतने दुख तकलीफ है तो काहे नहीं तू अलगे बनाए खातू? कइ लो अपन अलगे चौका ना, कुल चूल्हा बर्तन कुल अलग कइ लो और करो अपन, बनाओ खाओ। तुम्हें जब इतना टेंशन है मोबाइल से, दुख तकलीफ है। ई सुन, तोरे दादा माई घर नाई हुए, हमार घर हुए, हमार चले यहाँ, तोर नाई चले, ई जाने रहे। अब मोबाइल खातिर जौन करत हूँ ना, तुम्हें यही जानत हूँ, दुई हाथ भिड़ाए दूँ ना तो सुधरी जाबो, ई जाने रहो। इना तो चुपचाप चली जाओ यहाँ से, ज्यादा दिमाग ना खराब करो हमार। ए बूढ़ा, मारे धमकी ना दियो, ई जाने रहो। हाँ, नहीं तो कुल करनी बिगाड़ देबो तहार, ई जाने रहो। ए जीजी, शांत रहो जीजी, का बात में बढ़ेबो तो बतिये बाढ़ी, शांत रहो। ए, चुप रहो, झूठो में तोहरे लोग, झूठो में झगड़ा करत हो। शांत रहो दुल्हन, शांत रहो। हेलो दोस्तों, सब्सक्राइब करें, तो लाइक कर देना, कमेंट करें और शेयर करें। वीडियो आएगा और कमेंट में बताना कैसा लगा, पहले पहुंचेगा। Okay, thank you, bye bye.